भारत के प्रधानमंत्री कौन है, चुन्नू लाल? हाँ गुरुजी, का पूछे हैं? भारत का प्रधानमंत्री कौन है? गुरुजी, चड्ढा लाल। चड्ढा लाल? हाँ गुरुजी। कहाँ पढ़ता है? आप ही पढ़ावत हैं। कोचिंग नहीं पढ़ता? ना, ना। यही पढ़ता है। का गुरुजी, गलत है? चड्ढा, चड्ढा लाल। चड्ढा लाल। चड्ढा लाल। बैठ। अब मुन्नू, चुन्नू लाल, तू खड़ा हो, बता कौन है? मुर्गी पालने वाला है। अबे कौन है बे तू? साले पबजी खेलता है। बैठ। गुरुजी, हम बताई? रुका ना। हाँ, बताओ। गुरुजी, हमरे पापा। पापा। तोर पापा होंगे हो। गुरुजी, हमरे पापा कहत रहन कि सरकार हमरे मुट्ठी में है, तो हमरे पापा तो देश के प्रधानमंत्री भए। हाँ, हाँ, तोरे पापा दूध बेचत हैं ना, उन प्रधानमंत्री होने हैं। हाँ, वो प्रधानमंत्री है, हम अबकी इलेक्शन लड़बा, अबकी हम मुख्यमंत्री बनबे। हमार लड़को प्रधान बने। अच्छा। हाँ। सदिया होई गए? सदिया होई गए, भगा लो कहूँगा। और का? पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो। ना गुरुजी, ना गुरुजी, ना, लग गया, लग गया गुरुजी। चनूने काट रहा है। पाड़े लाल, खड़ा हो। भारत का प्रधानमंत्री कौन है पाड़े? सर, नरेंद्र मोदी। बैठ जाओ। Yes sir. पन्ना लाल। जी गुरुजी। बोलो। गांधी जी का जन्म कब हुआ था? का गुरुजी, हम उनके निकसने में गा रहे का? हमको लगता था तू पढ़ने में तेज है। तू कह रहा है कि गांधी जी के निकसने में गया था। यही तेज है पढ़ने में, यही पढ़ता है, लालटेन लगा के पढ़ता है तू। बस करो गुरुजी, बस करो, बस करो, बस करो। लालटेन लगा के पढ़ता है। बस करो, बस करो।